बतावा ली, आज कई दिन होइगा, नानी जाए के बैठी गई हैं नैहरे में, आवे के नावे नाई लेती हैं। खाना बनावे के चक्कर में ड्यूटी ना कई पावत है सही से। इनका रोज फोन लगाई थी, रोज कहिन अबहीं 2 दिन के बाद आया, 3 दिन के बाद आया। ऐसे देखत देखत 1.5 महीना होइगा, आवे के नावे ना लेती हैं। आज जात है, आज लइके तबे लौटब। ना अइहैं नानी तो घिर्राए के लइके आउब। चलत हई आज, आज देखित कौन बहाना मारत ही। आज जात हई मन बनाए के, लइके तबे लौटब। ना अइहैं तो वहीं कहि दिया, वहीं रहा। जवन गाँव बा सारे गोरू बांधि बांधि सड़किया गंधुआई दिहे हैं। चली बस थोड़े दूर बचा बा, पहुँचइन वाला हई। अरे माई देख रे, जैसे केहू गाड़ी रुकी दुआरवा। जा रे बहिनी, तहीं देख के आव तो। अच्छा ठीक बा दीदी, जात हई देख के आउब। अरे ई तो जीजा हुए। तू के हुआ? अरे भैया, एका ना चिन्हत हा, ई तोहार छोटकी सढ़ुआइनिया हुए। बड़ी झक्कास बा हमार सढ़ुआइनिया। कोहो अम्मा, और अक्को दाईं नायन का देखे रहन, न बियाहवे में अक्को दाईं देखानिन ही, और दुई दाईं आन के लइके गयन, वो तब्बो नाय देखानिन। अरे भैया, बियाहवा में रही, तू ध्यान न देहे हुअबा, लहंगा वहंगा पहिरे रही ना, वही मारे चीन्ही ना पाए हुअबा। और ओकर बियाहवा के बदिया अपने मामा खिया चली गई रही, वहीं पढ़ती रही। अच्छा, तबे तो देखे नाय रहन। फिर आ गया तू इतना जल्दी आने? कहाँ वहरिया लखत है टुकुर टुकुर? कोहो मोटकऊ, यहीं एक महीना से आए के टिकान लाई लेहे है, कुछ हमरो ख्याल बा तुमका कि नाय? हम चली बर्तन मांजी, खाना बनाई कि ड्यूटी करी? हम नाय मांजत सहितत रहन, खाना बनावत रहन, नोखम तू ही बनावत खात है। त मोटकऊ बने खाए के हमें सोवे के बा तोहरी खान, ड्यूटिया तो करे के रहत है। कि तो कहा बने खाए की तोहरी खान हमहू वही घर में सोई। सोवा चाहे ना सोवा, अबहीं हम एक हफ्ता जाब ना। का कहे मोटकऊ, फिर एक हफ्ता ना जाबू? अरे जीजा गुस्सा ना, बैठा पानी वानी पिया, आवा उतरा गड़िया पर से, खटिया में बैठा तिनची। मोटका तुमसे बढ़िया तो हमार सढ़ुआइनिन है, कम से कम पूछिन तो कि चला पानी वानी पी लिया जीजा। हवाई जहाजिया पर से उतरबा तो बैठा पानी दाना दिया भाई। अरे उतरा दामाद जी, बैठा पानी वानी पिया, तुहू घोड़ा चढ़ा है, उतरे का नाम ना लिया था, है नहीं तो। लिया जीजा, करिया तिले के लड्डू खाई लिया और पानी पी लिया। अरे लावा सढ़ुआइन, तोहरे हस्तवा से तो ई करियवा लड्डुइयो हमका रसगुल्ला लागत बा। लिया जीजा, लिया खाई के पिया पानी लिया। देखियो मोटका, हमार सढ़ुआइन हमका केतना मोहाथिन। हाँ उछिन्नी गाड़ू, हम तो तुमका जहर दी थी। ए छोटकी, हट बगल होता तै। उछिन्नी गाड़ू, तोहार सहूर हम जानी थी, तंची ढंग से रहा। हाँ, ज्यादा हमरे बहिन का लखिया ना नहीं ठिकाए ना। मोटका, अपना सही से बोलतू ना, और सढ़ुआइन बतलाती रही प्रेम से, तो वनहु भगाई दिहू। खाना लाई जाए, ये अपन दाना पानी धरा और जा फट से तैयार होके आवा, जल्दी चला। कहाँ जल्दी चली? अबहीं हम जाब आब ना। का कहे ना जाबू? ए बूढ़ा, यही ना जाती है तो सढ़ुआइनिन का पठाई दिया, हमें खाना पीना बनावे खाम बड़ी दिक्कत हुआ था। का कहे उछिन्नी गाड़ू? का करे हमार बहिनिया जाए? तू बनाई खाए नहीं पावत है? देख लिया एक मोटकी के, नहीं अपना ही जाती बा और न सढ़ुआइनिन का जाए दिया तू बा। हाँ, नहीं तो हमार बहिन ना जाए। अरे अम्मा, पठाए ना दिया तू 4-6 दिन की तो। अरे भैया, बिटिया हमार बड़की यही बा, कहाँ इनका पठाई दी हुआ? अरे अम्मा, कौनो दिक्कत ही ना है ना, खाना बनइहैं, खइहैं और मजे से अपन रहिहैं। संझक चाटर चाउमीन जलेबी कुल लइके आउब इनकी ताईं। ए माई चली जाई रे, तुमका भगवती माई लूट के लइके जाए। इतना हम रिरियाई थी रोज कि हमारे ताईं समोसा लाई दिया, चाट लाई दिया, जलेबी लाई दिया, तवन तू लउबे नाय करत्या। 6-6 महीना बीती जात है, और हमरे बहिनिया ताईं कहता है चाट चाउमीन ले आओ, जलेबी ले आओ, और तू भतार काटा बहुत मिठुआ मिठुआ बतलाती है जीजा से, हाँ? अरे दीदी, हम का कहत हई, जीजे तो कहत है लइके चली। अबे चुपाई मार के खड़ी रहा, कहूँ जाए वाए के नाई ना। मोटका, ज्यादा बवाल न फैलावा, कि तब अपना चला और कि तब सढ़ुआइन का जाए दिया, बिना हम केहू के लेहे जाब ना आज। चला उछिन्नी गाड़ू, चलत हई हमहिन। सोचे रहन अबहीं एक आध हफ्ता रहबे, लेकिन मारे यहाँ एकदम अति कई देहे यहाँ। हाँ तो जा जल्दी तैयार होई के आवा, मेरे पास टेम ही नाई ना। अरे आवा हो सढ़ुआइन, हियाँ बैठा, हुआँ कहाँ खड़ी है? भतार काटो, तुहू ऐसे है। चल हियाँ आ हमरे लगे, चल, चल हमार कपड़ा वपड़ा भर बैगी में, चल। मेहंदरऊ, इनके मेहंदरप्पन ना छूटे। गजब मेहरारू बाय दादा, ना अपना प्रेम से बोले और ना केहू से बोले, बतलाए दिए हमका। जा बूढ़ा, कह दिया जल्दी तैयार होइके निखरे, नहीं लगाए रही है यही 12 बजे ले। अरे रह जा भैया, कपड़ा लत्ता भारी लइहैं तब तो निखरिहैं। बूढ़ा गई वहीं समाई गई घर में। अरे निखरत जाबू? अरे क्यों ना निकरती, वह सढ़ुआइनिया निकरी आवा तब्बो भले रहा। चला उठते ना, अब का ताकत है? ई का हुए मोटकाऊ? हमार माई आलू भर के देहे बा, आलू होए और का होए? अरे मटका, यह आलू देहे है तहार माई? अरे छोटई आलू होए, बन्ने निंधई जवन हुअत है, खाए में बड़ी मजा आवत है। कल्ला में आलू कचालू धई दूं यही मटका, एक हम लइके जाबो अब ना। रहे दे, माई धई दे यही, लइन न जइहैं। अच्छा ठीक बा बहिनी, चला फिर बैठा गड़िया पे। अरे मोरे माई, अरे मोरे बहिनी, अब के बासी तेवासी खनवासी रे जे तोहार रे मोरे मैया। अरे आ मोरे रनिया, अरे आ मोरे मैया, अरे आ मोरे बहिनी। हे सढ़ुआइन, चला तुहुक लियाए चली। दीदी ना जाए दइहैं। अरे दीदी काहे डराती है, हम हई ना। माई से पूछा। अरे आ मोरे रनिया। बगल हो त माई। को हैया काटू, का हमरे बहिनिया से बतलात है? हाँ? जा मटकऊ तुहे संकई मारी डावत ब्या। अरे हम तो सढ़ुआइन से ई कहत रहन कि आवा चला तुहू अपने दीदी के साथ चार छह दिन घूम फिरी आवा। का रे जुलिया, का कहत रहे तोर जीजा? कुछ ना दीदी, इहे तो कहत रहे कि चला तुहू टहरी आवा। हैया काटू हमरे घरे टहली नाई ना, चली जाए तो हमरे माई के बनाए के खवाए। अरे मटकऊ दुई चार दिन बूढ़ा बनाए खाए लेइहैं अकेले। चला हो सढ़ुआइन आवा बैठा, चला घूम टहरी आवा। कल्ले में गाड़ी स्टार्ट करा और निखरा हियां से। हमार बहिन ना जाए। इहा भतार काटी वैसन बाटे। काहे ना माई के लगा जाती खड़ी हो, टुकुर टुकुर लखत है। अब चलता ना, अब ना देर हुअत बे। चलत हई रे माई, अपन ध्यान रखे। अब बिट्टी कहूँ जाए वाए ना देहे। ठीक बा बहिनी, जा सुता रे, फोन वोन कइ दिया करियो। हाँ, हाँ, त चिंता ना कर, हम फोन वोन करा करब बराबर। ये मना कहत बा, एका मटकी के ले चल के कौनो खंती वंती में बहाई दी। इतनी सुंदर सढ़ुआइन हमार, सोचे रहन चले त चार छह दिन हमरो जीवान होइ जाए, लेकिन ई मटकी के जाति सब गड़बड़ होइ गया। चलत हई, लेकिन हम सढ़ुआइनी से मिले जरूर आउब। काहे ना चलत्या कि दी एकाध घूंचा। चला मोटका पहुँच गई, अब उतरा, लदी यहाँ हाथी यस। लिया, उतर गए। अब खड़ी का है मोटका, चला खाना वाना बनावा। का बनाई, कुछ सब्जी उब्जी लाके धरे है कि नहीं? कवन सब्जी लाके धरी बिना तुमसे पूछे, वो चार बात दिया। हाँ तो जा यही लागे गोभी, मटर, टमाटर, धनिया, अदरक, मिर्चा, लहसुन कुल लेके आवा। अब हाँ, आलू छोट छोट लिहा। अच्छा ठीक बा, तू चला भात वात चुरावा महारानी, हम जात ही सब्जी लेके आऊ। चला मौका मिल गा भैया, चलत हई ससुरारी, आलू धरे रही मोटकी लावे के ताई छोट छोट, चलत हई वह उठाए लाऊब, और ऐसे सढ़ुआइनी से मिली आऊब। सढ़ुआइन, ए सढ़ुआइन। अरे जीजा, कैसन तू लौट के चला आया? अरे सढ़ुआइन, तुहिन का मोहाई गयन, वही के मारा हम चला आयन। जा जीजा, तुहू अबही जाते है, तुरंते मोहाई गया। वैसे जीजा, तू एकदम बहुत स्मार्ट लागत है चश्मा वाला लगाई के। सही कहती है सढ़ुआइन। हाँ जीजा, सही कहती, एकदम लल्लन टाप, एकदम बॉलीवुड के हीरो लागत है। अरे सढ़ुआइन, तुहू तो कौनो हीरोइन से कम नाई है। अउ तू ना बैठा गाड़ी अपने चली, चाट वाट खवाए लाई बजरिया में। ई दामाद जी कैसे लौट के चला आए? अरे भैया, कुछ भुलाए उलाए गया का? हाँ अम्मा, वह अलुइया जवन दियती रही हूँ, तोहर बिटिया पठाइन कहीं जाला आवा अलुइया, हम धई देहे रहन। अच्छा, अच्छा, हम तो कहे ना भैया लेहे जा, तू ही नहीं लेके गया है। जा ला यार बिट्टी लाई के दे दे, घरवा में के अलुइया। उतारी जा गाड़िया पर से दामाद जी, चला कुछ खाना वाना खाए लिया। अरे नहीं अम्मा, खाना वाना ना खाबे। आए रहे सढ़ुआइन से मिले कि यहाँ खाना हमरे खाए के भूख ही बा। कुछ कहा था दामाद जी? वाह रे बूढ़ा, तुहो कान उटेरे रहत हो बूढ़ा पी बेरा। लिया जीजा, धई लिया गाड़िया पर। अच्छा भैया, ले लिया अलुइया लेके जा, हम जाई भैंसिया बांध दी। अरे बूढ़ा, तोहार हियाँ कौन काम है बा? हाँ अम्मा, जा, जा, हम लेके चला जाब, जा। चल तू ना सढ़ुआइन, दो चार दिन की ताई टहर घूमी आवा। अरे नाही, दीदी बिगड़े। अरे तुहू का जनी काव दीदी के जरात हू। बैठा लेके चली। अरे नाही, रह दिया जीजा, हम चली जाब तो माई के खाना वाना बनाई के दे। सढ़ुआइन, एक ठो बात कही। हाँ, कहा जीजा। नाही, रह दिया, तू गुस्सा उस्सा जाबू। अरे कहते ना जीजा, कौन बात हुए? अरे भैया, वही गया ना तू, और कुछ लेवैया है का? ये बूढ़ा तो और आके फाटी पर। नाही, नाही अम्मा, और कुछ ना लिए, एक बार चलत हई फिर। हाँ, जा भैया, जा, जा। सढ़ुआइन, फोन नंबर तोहार ले ले है, फोन करब त उठायु। ठीक बा जीजा। चलत हई बूढ़ा, पाई लागी। खुश रहा भैया, जिया के रहा, जा। मोटकी, ए मोटकी, ले अलुइया। हैया काटू, का करत रहे एतनी देर ले? कब से फोन लगावत है, फोनवा काहे काट काट दियत रहे? कहाँ रहे तू एतनी देर ले? का करत रहे? एतनी देर बाजार में लगाए जात है। अरे मोटका, बजरिया से तो हम कब्बे नहीं आई गयन है। तब कहाँ रह गया है? अबही का आवत है? अरे मोटकी, वही पुलिया पे तो बैठा रहन है, तीन चार ठो दोस्त मिल गए रहे, वहीं अपन बतलाए लागन है। का करे घर आवे लागे, जा वहीं बतला, वहीं पेट भरे। अच्छा मोटका, अब ज्यादा तेहा ना देखावा, लई जा बनावा। ई का? गोभिया, मटरिया, टमटरवा, कुल का होइगा? अरे मटकी, कुल बिकाइ गा रहा, कुछ रहबे ना किहिस, अलुइया रही तो यह लइके चला आयन। तो पैसवा का कइ दिहा कुल? अरे मटकल और आलू खरीद रहन आधे पैसवा के, आधे पैसवा के दुइ चार जने मिला रहे, अपन चाय पानी कइ लिहन सब जने। तुका भगवती माई लूट के लइके जाए, तुका हम सब्जी खरीदे ताईं पैसा दे रहे हैं कि पार्टी मनावे ताईं? अच्छा चला, बस होइगा मटका, अब खतम होइगा, खतम होइगा, चिल्लाए से आई जाए। इहे मना कहा रहा, तुमका पचासन गारी दी, जब से हमरे नैहर से लौटा है तब से तहार दिमाग सही नाहीं ना। अच्छा चला मटको भीतरी, खाना वाना बनावा, दिया जल्दी खाई। आज 3-4 दिन होइगा ससुरारी से आए, मन नाई लागत। लावा सढ़ुआइन से तिनची बतलाई तब। हेलो। अरे बाप रे बाप, बुढ़िया उठाए लिहिस फोन। हेलो, हेलो, क्या बोलत है भैया? हेलो। अरे कवन आ दहिजरा पूत मरत बा, बोलत नाई ना, एका उछिन्नी माई पकड़ के लइके जाए। लिया ले, चार गारी मिल गए बुढ़िया से। जुलिया, ए जुलिया, हने दिया तो कवन हुए दहिजरा पूत बोलत नाई ना। हेलो। हेलो, हाँ सढ़ुआइन। जीजा तू हुआ? अरे तहार आवाजिया सुन लिहन, जियरा एकदम हरियर होइगा। अरे सढ़ुआइन काव कही, 3-4 दिन से मन नाई लागत बा, बहुत जोर मोहाई गए है। आवत है हम तोहरे घरे। अच्छा ठीक बा जीजा, आवा। चली पहिले मोटकी के पटरियाई, नाई जाए न दे। डार्लिंग, हे डार्लिंग। रोजे तो मोटकी मोटकी कहत रहा, आज का वा मार डार्लिंग डार्लिंग करे है? अरे नाही हमार डार्लिंग, ई तो हम वैसे मोटका मजाक में कही थी। हाँ, का वा के तू ताई बुलाया है? अच्छा ई बतावा, हम ई कहत रहन है कि कनवा महका झुमकवा जवन कहत रही लियाई का, तो कई तल्ला वाला लियबू, तीन तल्ला वाला कि चार तल्ला वाला कि पाँच तल्ला वाला खरीद दी? पाँच तल्ला वाला? हाँ, पैसा मिला बाटे, बताए दिया कौने मॉडल चाही, हम खरीद के लाके दे दी झुमकावा तुहैं। हरदम हरदम कहा तू झुमका नाय खरीदते, झुमका नाय खरीदते। अरे झिनकू के बप्पा, गहना वहना जिंदगी में बार बार नाय खरीदे के रोजी होत है। जब खरीदते है तो वह पाँच तल्ला वाला जा खरीद लावा। अच्छा ठीक बा, तू इंतजार करा, हम जात ही तोहरी ताई झुमका लेके आऊ। हाँ ठीक बा झिनकू बप्पा, जा जल्दी लेके लौटा। चला मटका परमिशन दे दिहू, अब जात ही सढ़ुआइन से मिले, यहीं बैठ के तू अगुआरा। झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे, झुमका गिरा, झुमका गिरा, झुमका गिरा, झुमका गिरा, झुमका गिरा बरेली के बाजार में, झुमका गिरा रे। सैया आए नैन झुकाए घर मा चोरी चोरी। अरे सैया आए नैन झुकाए घर मा चोरी चोरी। बोले झुमका मैं पहना दूं आजा बांकी छोरी। अरे बोले झुमका मैं पहना दूं आजा बांकी छोरी। मैं बोली ना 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 कर जोरा जोरी। अरे मैं बोली ना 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 कर जोरा जोरी। फिर झुमका गिरा रे हम दोनों की तकरार में, झुमका गिरा रे, झुमका गिरा, झुमका गिरा, झुमका गिरा, हाय हाय हाय, झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे। चली बहिनी, आज हमरी ताई झुमका लावे गा है। चली पूड़ी उड़ी बनाई ली, पकौड़ी वकौड़ी छानी दी, तंची खीर उरी बनाई ली, जने आवे त खुश होई जाए। हे जुलिया! का बा अम्मा? हम लकड़िया लइ चलत हई, अउर तैं यही मा से एक आटा पैरा लेहे चल। अब्बे जब दुइ मुट्ठी घास वास ले आउब, अउर पैरा घास काटि के हरियरा होइ जाई खवावे का। ठीक बा माई, तैं लकड़िया लइके चल, हम पैरा लइके आवत हई। चोरी चोरी सपनों में आता है कोई, चोरी चोरी नींद उड़ाता है कोई, दिल मेरा दिल बेकरार हो गया, दिल मेरा दिल बेकरार हो गया, ऐसा लगता है मुझे प्यार हो गया। अरे वाह, ई तो जैसे हमार सढ़ुआइन हुए। ठिकाए गे भैया, आज तो सढ़ुआइन रही मिल गई। सढ़ुआइन, ए सढ़ुआइन। अरे, ई तो जैसे हमरे जीजा का वजिया हुए। अरे हमही होई जूली, हमही होई। अरे जीजा, आप हियाँ कैसे? अरे सढ़ुआइन, तोहरे बिना हमार मनई नाय लागत कहूँ। जा जीजा, तू जैसा या। अरे सही कहत हई सढ़ुआइन, एक जनी तोहरे दीदी यहाँ मोटकव, उनका तो देखिन के हमार देह बरी जात है। हम कहित भगवान कहाँ से तोहरे दूनो जनी के बहिन बनाई दिहिन, लगबई नाय करत कि दूनो जनी सगई बहिन हुआ। मोटकी एकदम बुलडोजर केतना मोटी, और तू बढ़िया पातर छरहर एकदम केतनी सुंदर है तू। अरे जीजा, दीदी अम्मा के परी बा, आ हम अपने बाबू के परी। सुंदरी है। हाँ, तब्बे तो सुंदरी हइये है। अच्छा जीजा, ई कुल छोड़ा, ई बतावा कौनो कामे से आए रहा का यहरिया? अरे नाही सड़ुआइन, बस तुहिन का मोहान रहन, तुहिन से मिले आए है। जा जीजा। सही बात कहत है जूली। अच्छा जीजा, फिर चला घरा, अम्मा गई बाटे, पानी वानी पिया, अब्बे हमहू आवत है पैरा लइके। अरे चुप रह तू, का करे हुआँ बूढ़ा का लगे जाई, हम तो तुहसे मिले आए है। अच्छा जीजा, वही दिना जौन बतिया पूछत रहा, पूछा नाय है, का पूछइए रहे बतावा? अरे हाँ सढ़ुआइन, उहे तो हम कहे आइन रहन, लेकिन सोचत हई कही कि ना। जा जीजा, तू का जानी का हमसे डरात है, कहि दिया जौन कहे क होए। कहूँ रिसियाए ना जा सढ़ुआइन। अरे जीजा, ऐसन कवन बात बा कि तू कह देबा तो हम रिसियाए जाब? खिसिया ना जीजा, बतावा का बा, कवन बात है? कहो भैया, इतना पूछत यहाँ बताई दी, बतावत जा सब जने, कह दी कि नाय? चला ठीक बा, फिर जब तोहरे सबका मनसा बा तो हम कह दियत हई। अच्छा सढ़ुआइन, कह दी, बुरा त ना मानबू? नाही जीजा, बुरा ना मानब, कह दिया। पक्का? पक्का जीजा, कहते जौन कहे क होए। इतनी देर एक ठो बात बतान तू लगा है, इतना देर ले तो गुरुजी पहाड़वा ना पढ़ौते। अच्छा ठीक बा, ठीक बा, बताए दियत हई। सुना जूली, तुहसे प्यार होई गवा। प्यार होई गवा का करें? चलो जल्दी से शादी करें। अरे जीजा, मार मार के दीदी तहार चमड़िया निकुअल लेइहैं। जा जीजा, तुहका ऐसा नाहीं जानती रहन हम। तहार हिम्मत कैसे कह दी हमसे यस बात करे का? चला भाई, यही लागे दीदी के लगे फोन लगाउब, सारी बात बताउब। ई तो मामला गड़बड़ होइगा भैया। तू ही सब जने कहा है कि कह दिया, तबे हम कहे नाहीं, तब कहवइया नाहीं रहन। अब तोहरे सब जने आए के हमका बचावा। हाँ। सीधे चले जाए हमरे आँखी के सामने से, दोबारा यस बात किहा ना, और दोबारा हमरे घरे नजर ना आया तू। अरे सढ़ुआइन, यस बात ही ना करा। तूसे हम कौनो बात ना करब, तू बात करे लायक हइये ना है। सीधे चले जाए हमरे आँखी के सामने से। आग लागे बरी जाए से जीजा फीजा। जात है कि ना जात है हियाँ से? लखा तहा टुकटुक आया से। अच्छा सढ़ुआइन, रिसिया ना, जात हई हम। अरे बाप रे बाप, ई तो लेना का देना परि गवा। जा भाई, हम तो सोचे रहन सढ़ुआइनियो हमका पसंद करत है। चली खसक ली भैया, कुल अरमानवा माटी में मिल गवा। अरे मोरे बापा रे, करेजवा एकदम हमार फाट गवा। बहुत बड़ा धक्का लाग बा भैया करेजवा में हमरे, बहुत बड़ा। यस तो हम सोचे नाहीं रहन हमार सढ़ुआइनिया इतना धोखा हमका दई दे। इतना मिठाई मिठाई बतलाती रही भैया, हम तो कहन पट गई बा, लेकिन ई तो जवन धोखा दिहिस। गड़ियो घुमावे के हिम्मत नाहीं कहत बा हमार। अब इतना हम शरमाए गए ही भैया, इतना खिसियाए गए ही कि ओकरी बारी मुँह नाहीं करे के मन कहत बा। अब पिछड़िए लइके जाब। अरे हे जीजा, कहाँ जात हया? को सढ़ुआइन, अबही कम बेइज्जती करिउ, और बेइज्जती करवइया हउ का बलाए के? अरे नाहीं जीजा, हम मजाक करते रहन। मजाक? हाँ जीजा, सही कहते, हम मजाक करते रहन। हमहू तुहका पसंद करी थी। सही जीजा, हमका तू बहुत नीक लागत है। अरे भैया, काव कही, अब तो एकरे बतिया के हमरे विश्वास है ना जैसे हुअत बा। तोहरे सबका काव लागत भैया, अब की सही बोलत बिया? मनोज भैया, बड़ी डर लागत बा दादा, अब हम काव करबे करी? अरे जीजा, इतना काहे डरात है? हम कहा था मजाक करती रहे। सही बोला, एकदम पक्का बतावा, मजाक करती रही हो? हाँ जीजा, मजाक करती रहे। एकरे माने बियाहवा हमसे कई लेबू? हाँ जीजा। का रे जुलिया भतार काटी, तहीं से कहन पैरा लइके आवे का, तहिया का खड़ी होइके बतलात है? अरे, ई तो दामाद जी हूँ। कहो दामाद जी, तो हियाँ डहरिया में का करता है? हमरे बिटिया सथवा। तुमका घरे आवे के चाही कि हियाँ रही खड़ा होइके बतलाए के चाही? अरे नाही अम्मा, हम पैरा लइके अउतिन रहन कि जीजा आए गए, तो उहे हाल चाल पूछे ला। हाल चाल पूछत रही भतार काटो, 2 घंटा से हाल चाल। जब देखी आए है गवैया, तो तू का पैरा वैरा ना लाए हो तू, रहे दे हो तू, घरे ना लेके आए पाए इनका। घरे उठते बैठते पानी पी पी पीते, मात मात मुँह लाल कर दिया भतार काटो। कहो दामाद जी, तुमका काम धंधा ना रहा तोहरे घरे, हरदम हरदम यही आए के पहुंचा रहा थे। जब से हमार बिटिया गई बा, तब से तू तीन दाई आ चुक्या। काहे तू आवत है रोज रोज? अरे माता जी। अरे, और न परे, जब बिटियावा हमार वहीं बा, त तू हियां का करे कूद कूदी आवत है हरदम? एक ठो तो पहिले वैसे लइके चला गए है, अब यहू घाती लगाए है का? अरे माता जी, हमार बतिया त सुनबू। का बतिया सुनी? का सुनौबा, हैं? कौन बतिया सुनी तोहार? ई कौनो नीक सहूर हुए? एक बिटिया त ढंग से राखिन नाय पावत है, कमाइन खवाए नाय पावत है, चला है एहू जिंदगी बर्बाद करे। अरे माता जी, ऐसन कौनो बात ही नाय। काहे ना बात बा? ना बात बा तब का करे तू आवत है? का करे आवत है हरदम हरदम? चले जाए हियां से और दोबारा नजर ना आया हमरे घरे। ना जैसे इनका ठोके ना बही के, वैसे तुमका डंडा लाए बैठो कब। अरे दादा रे दादा, गजब बेइज्जती भई भैया। ई बुढ़िया त बड़ी खतरनाक बा। पहिलवा त बड़े प्रेम से बोलत रही, "दमाद जी, दमाद जी।" आज त लागत बा जैसे काली माई उतरी हैं। चली निकल ली भैया, नाई दुइ चार डंडा लाग जाए त हमार मेहररुआ हरदियो न लगाए। चले जाया, हमरी दुआरी दोबारा देखाई ना पड़े। चला रहे हमरे बिटिया के जिंदगी बर्बाद करे। दोबारा अगर देखाई पड़े ना तो हम चीन्हब ना कि दमाद हुआ हमार। हाँ, रिश्तेदारी ना जोगाउब, धइ के गमगमावइ लागब। यही करम करबा तो तोहार कौनो जरूरत ही नाहीं ना हमरे घरे, ना तो अपने बिटिया के मंगाउब हम। अरे भैया, मामला बड़ा गड़बड़ होइगा, अब चले जाई हम हियाँ से। उछिन्नी माई पकड़े दमादे का। आ तू भतार काटा, तू बहुत मिठुआ मिठुआ जीजा जीजा कहि के बतलात हू, बहुत बहुत नीक लागत है जीजा। अरे नाहीं माई, नाहीं, हम ना बतलात रहे, हम ना बतलात रहे माई, नहीं जीजा बतलात रहे। चल भतार काटी, चल घरे। अरे माई, पैरवा लाई ली। रहा दिया भतार काटा, हम लइके जाब पैरा। चला तू घर में बैठा, घर से बहरे निकली तोहार टंगरी तोड़ दिया। आग लागे ये दमाद। चला, चला यार तू, हम चलत हई बिटिया के लगे, अपने फोन लगाई त बताई। लगाई फोन, देखी का करे ये रोज रोज आवत है। हेलो, हाँ माई प्रणाम। प्रणाम बहिनी, खुश रहा। काहे रे माई, काहे इतना गुस्सा में बोलत है? गुस्सा में नाय, ई बताओ बहिनी, का करे ते गवैया के रोज रोज हियाँ पठाए रहा थी? का? हुआँ पठाए रही थी? कहिया अम्मा? कहिया गा रहे वे हुआँ? अरे बहिनी, जब से तै गए है तब से चार फेरी वहीं आए चुके। अरे ऐसन मौका पावत है कि वह मौका हम घरे रही थी नाय। हाँ, अपन वह जुलिया रहा थे घरे, वही से आके बतला थे का जानी का। आही रे मोरी मैया, का रे माई ते पहिले काहे नाय बताए? अरे पिछली दइया दुइ तीन दिन आए रहे तो जब हम पहुँची तो चला गवा रहे, वह जुलिया हमसे बतावे कि जीजा आए रहे। अब आज गए रहे लकड़ी आने, अब वही सिवनवा माँ से पैरा लावे के रहा, तो हम कहन जुलिया से ते पैरा लइके आओ। अब बहिनी हम लकड़ी लइके घरे चली आयन। अब दामाद जी वहू का जानी कैसे पहुँच गए। आही रे मोरी मैया। बिटिया रे, तैका सही लागे चाहे नाय, ई दामाद जी का नियत हमका ठीक नाय लागत बिया। इनका हियाँ आवे दिहु नाय आज के बाद, बताए दिया था। ए माई, तै चिंता काहे करत है? तोरे कहे पहले आज उनका चमड़ी ना हम निकोल लिहन त कहिन। मारे खुशी में हम पूड़ी पकौड़ी फुलौरी कुल छानी छानी धई दिहन। हम मेकअप वेकअप कइके बैठी है, बढ़िया इंतजार करत है कि अब आवे झुमकावा लइके, अब आवे। आ ये चिरकुटऊ जाए के ससुरारी में इलू इलू करता है। आए जा बच्चा, आज आए जा, तोहार देखा कवन दशा करी थी। अच्छा ठीक बा बहिनी, हम फोन धरत हई, संभारू अपन मन से धू। हाँ माई, त धर फोनवा, धर फोनवा, इनका हाथ हम नीक के संभारी थी। हाँ? आवा हैया काटू, आवा जल्दी आवा, हम बैठी है तोहरे इंतजार में कब्बे से। बतावा बहिनी, हमसे कहिन हैया काटू कि हम जात हई तोहरी ताई बरेली वाला झुमका लावे। हमारे खुशी के मारा हम एकदम उछर के माछर होई गयन। गयन हाली हाली पूड़ी छानी लिहन, पकौड़ी बनाई लिहन, मटर पनीर का सब्जी बनाई डरायन। और खाना वाना बनाई के बहिनी बढ़िया फिट कई के गयन, मेकअप वेकअप कई लिहन, नई नई साड़ी पहिर लिहन, गजरा वजरा लगाए के बैठन। हम तो कहन लइकी आवत हई है। अहो देखा, ये उछिन्नी पकड़ई इनका, ये जाए के ससुरारी सढ़ुआइनी पटावत है। आवा तुहे भगवती माई हेंगा के लइके जाए, आवा यार तो तोहार बताई। रे बापा, रे बापा, काली माई तो पहिलवे बैठी यहाँ झाड़ू वाड़ू लइके भैया, अब काव करी? कोहो उछिन्नी गाड़ू, तोहे चील कौआ खाए, तोहे सियार नोचे। हमसे कहे कि जात है तोहरी ताई बरेली वाला झुमका लावे। अब कहाँ गा रहे हैं? कहाँ गा रहे हैं? कहाँ गए रहन मटका? बजारे तक गए रहन है। झुमकवा ना मिला, सोनार दुकानिया ना खोले रहे। अरे मटकी काहे मारत है रे? तू सोनारे खिया गा रहे हैं कि गा रहे हैं ससुरारी सढ़ुआइनी से मिले? के तुमसे बताइस मटकाओ? हमार माई, तो का उछिन्नी माई पापा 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 रे? हकलाई लागे बही के, तोहर बोलती बंद होई गई। का हकलाए लागन मटकाओ? तू जानती है हम तुमका डराए जाबे? हमरे ऊपर तू हाथ उठौबू? अपने मनसेधू के ऊपर तू हाथ उठौबू? अबहीं तो झड़ुइये पाए है, अब्बे चप्पलियो पउबा तू, इहो जानी लिहा। रह जा मटकाओ, तू हमका मरबू? पकड़ के झोंटा तहार उखाड़े ली। का थाई छोड़ दे, उछिन्नी गाड़ू, तू का हैया माई पकड़ के लेके जाए। तू हमरे ऊपर हाथ उठौबू मटकाओ? काहे गा रहे उछिन्नी गाड़ू? काहे हमरे नैहरे गा रहे? मटकाओ तू यस ना मनबू। आओ लिया। अरे माई, माई रे, मार डारिस भगवती काटा। अरे बापा रे, मार डारिस हैया काटा। भाग, भाग मटकी, भाग, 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 तहका हम देखा नाहीं चाहित। भाग जा हियाँ से हमरे घर से। का कहे हैया काटू? भाग जाए? ना जाब, ना जाब। चलिन जाए मटका हमरे आँखी के सामने से, तहिका हम बिल्कुल नाहीं पसंद करी। भाग जा तै हियाँ से, तै भाग जा त हम सढ़ुआइन का अपने ले आई। अरे मोरी माई हो, जा तू का भगवती माई लूट के लइके जाए, उछिन्नी गाड़ू, तोहरे देखत है मोटको, हमसे बहस ना करू, नाहीं अब्बे दुइ चार झपाटा और पउबू। हाँ मारा, आओ मारा, हमका मारबा त हमहू तोहका मारब। हाँ, का जाने हया, उठाए पटक दिया छितराइन जाबा। हाँ, नाही तब। मोटकऊ नाही तब, हमका उठाए पटकबू? लिया मोटकऊ लिया, लिया, और लेबू? अरे मोरे मैया रे, अरे बापा रे, अरे बनवरिया दहिजरा के पूत मार डावत बा। अरे गोड़ लागा हो। अरे बहिनी केहू बचावा हो, बनवरिया दहिजरा के पूत मार डावत बा। अरे मैया रे। चिल्लाबू मोटकऊ चिल्लाबू, अब्बे मुँह में टेप चिपकाई दियब तोहरे। जाया उछिन्नी गाड़ू, अब ससुरारी जाया, तोहार खटिया निकाल लियब हम। खटिया तो तोहार निकाल लियब मोटकऊ, तू रोकबू हमका ससुरारी जाए से? अरे मोरी मैया, मार डाइस भगवती काटा। परी रहा मोटकऊ, अब भले होई गयू, अब ना बोलबू। हाय दादा हो, हाय मैया हो, अरे मोरे बप्पा रे, अरे मोरे काकी हो, अरे ये मोर नानी, अरे ये हमार मौसी, भगवती काटा मारे बा। अरे माई रे, करिया तोड़ डाइस, करिया तोड़ दीस, एका भगवती माई लूट के लइके चली गईन। अरे मैया रे, अरे ये ललका बहिनी, ये दखिनहा, अरे बहिनी चली आवा हो। आहि रे मोरी मैया हो रे जीजी, का होइगा तुहका? अरे ललका बहिनी, बनवरिया दहिजरा के पूत मारे बाय। आहि रे मोरी मैया, जा बड़की जीजी, बड़का उआ गजब है। अरे ललका दखिनहा बहिनी, ले चला हमरे हरदी वर्दी बांध के लगाए दिया, बहुत मारे बाय या काटा। हाँ जीजी, चला हरदिया पीस के लगाए दी, बहुत चटाई गए है। अरे दादा रे, या जीजी तोहार तो अँखिया फूट गए। हाँ? अरे जीजी, हम कही थी, ई झगड़वा तोहरे सब मा काहे रोज रोज हुआ था दादा? अरे दखिनहा बहिनी, का बताई, बड़ी लंबी कहानी बा। ले चला पहले हमरे हरदिया लगावा। हाँ चला जीजी, चला लगाई दिया जाए, बताई कहियो बाद में। अरे बाप रे, यहू जुनिया मोटकी मुँह फुलाए बैठी बा। चली कौनो खान मनाए ली भैया। अरे मलकिन, रात गई बात गई, अब रिसी आखिर केकरे पति पत्नी में झगड़ा नाई हुअत, के प्रधान बाटे? गौवा भरे में जा पूछी आवा केहू खिया, जेकरे पति पत्नी में झगड़ा ना हुअत हुए। झगड़ा हुए के मतलब थोड़ा हुए कि मुँह फुलाए बैठी जाबू, तू बोलबे न करबू, हम न बोली, तू न बोला, ऐसे काम चले? चले जाए हमरे लग से, हाँ, हमसे बोले ना, हम ना बोला तू से। अरे नाही हमार फुलझड़ी, रिसिया ना। अच्छा ठीक बा, हँस दिया एक दाएं, तोहरी ताई आज हम एक ठो सरप्राइज लावे जात है। चले जाए हमरे लग से, हमसे झूठ बोले ना, बताई दिया था, बहुत तू हमसे झूठ बोला थे। अरे नाही हमार जानू, हमार धर्म पत्नी जी, तुमका हम बहुत मोहाई थी, अपने जीव से ज्यादा। तोहरी ताई तो हम अपन जान तक दई दी। सही कहा था। सही कहा था रे मटकी। अच्छा सुना मटकऊ, आज हम तोहरी ताई सरप्राइज लावे जात हई। कौन सरप्राइज? अरे उ बताउब ना, उ बतावे वाला सरप्राइज ना हुए, लेकिन तू कहबू तबे लाउब। अरे जब इतना चिरौरी करत है तो ले आया, जब तहार मन कहत बात हो, नाही तो। चला ठीक बा, अब तू ऑर्डर दे दिहू, अब तो जरूर लेके आउब तोहरी ताई सरप्राइज। अच्छा ठीक बा, तैयारी कहे रही, हम आवत है ये बस सरप्राइज लेके। ठीक बा, जा जा, चल थई तैयारी करब। वैसे बहिनी, मनसेधुए झगड़ा भले करे, लेकिन जतने झगड़ा करा थे, उतने मोहाबो करा थे। हाँ, दिन भर झगड़ा करे बहिनी, लेकिन संझा के एकदम प्रेम से बोल दिया थे, तो कुल झगड़े खत्म हो जात है। हाँ, नहीं तो। चली बहिनी, गवा है हमरी ताई सरप्राइज लावे, हमहू चली पूड़ी उड़ी छान ली, पकौड़ी उकौड़ी, आ तंची मेकअप वेकअप कई के रेडी हो जाई। अरे सढ़ुआइन, चला जल्दी, तोहरे दीदी के हमका सरप्राइज दिए के बा। अरे तोहार सरप्राइज देख के दीदी बेहोश न हो जाए। अरे छोड़ा, बेहोश हो जाए मटकी चाहे मरी जाए, अब हमसे मतलब ना है ना। अब तुमसे बियाह कइ लिहन, अब जान लिया हमार जिंदगी एकदम ऐश ऐश में रही। आवा आवा, हाली हाली चला चला। बलमा साइकिलिया से आवत होइहैं, बलमा साइकिलिया से आवत होइहैं। इतनी देर होइगा, लखत लखत हमार आँख पिराए लाग। का जानी कब लइके अइहैं हमरे ताईं सरप्राइजिया। टड़ान टड़ान, लिया मटका सरप्राइज। अरे मोरी मैया रे, कहाँ बा सरप्राइजिया? अरे मटका, देखत नाहीं हयू, तोहरे बहिनिया से बियाह कइ लिहन, एसे बड़ा सरप्राइज कौन मिले तुहका?